चलते। आज पुलिस यहाँ आवे तब इनका साथ हम घर में करवाई। ये सब हमारे फरसा तोड़ दिहिन। हाँ। ऊपर से बुढ़ऊ जाए काम करवाता है हमारे। बोलावा। पुलिस देखी का पता। बोलावा। पुलिस यार, तो हम मारे जैसे जमाना पड़ेगा, बुढ़ऊ जी। हाँ, हाँ, ये साहब। अब साहब, अब साहब, अब। ए, हमरा दुनों झगड़ा करत है। हाँ, साहब। बार बार हमें खेतन गिराई गिराई मारे, हमार बाँस सार कुल उपार दिए सर। नहीं साहब, हम बताओ। साहब, हम वही कर रहे, खेते फरसा लेके। साहब, वही डरवा डर ठोक ठोक रहा, वही छाटत रहे साहब। एहने पहुँचे, एहने झगड़ा कर ले साहब। ए, हमें मार और टूटा फूल लगाई हाँ, कुल अपने बताई ले। ए साहब, ये कुल बुढ़वा ये है ना? हमें लागत सरवा बुढ़वा ये है, ये सरवा एकदम लतखोर, नियतखोर लागत। कैसे बोला, पहले सुना होगा। हाँ, सुना। अब पूछा जाए। ए बुड्ढे, इधर आओ। का साहब? हाँ साहब। अब बुढ़वा तार जाए, जा बचावा। इधर मत कर। का बचाई, हमार जाए, तार बुढ़वा ना जाए। जेल जाए बुढ़वा, जाए। हाँ, जाता ही ना। जेल जाए। ए, सब शांत रहो। कबे? जी साहब। सुनने में आ रहा है तेरा साला जवानी चढ़ी है। अरे नहीं साहब, को के कह रहा साहब? अरे अभी हम सुने, तुम्हारे गांव में सुने। अरे नहीं साहब, शुभ शुभ बोला साहब। तू साला पतोह के साथ गलत करता है। अरे नहीं साहब, के कह रहा, कौन सरवा कह रहा? बेटा, ना पता ये हल्ला मचाए हैं, ना क्या हल्ला मचाए हैं। अरे साहब, कहने बताए साहब। शांत रहो पहले, पहले बुड्ढे से बात कर रहे हैं ना। से पूछा जाएगा तो बोलना, शांत रहो। अरे नहीं साहब, ऐसा कौनो बात नहीं साहब। साला अगर पतोह के साथ गलत करता होगा, तुम्हें जुर्म मिलेगा, सजा होगी तेरी। नहीं साहब, ऐसा मत करो साहब। ए लड़के। का साहब? ये कौन है तुम्हारा? साहब, हमारे बाबू हैं। ई बाप हैं तोहार? हाँ साहब। तो सरवा हमें छिनरा लागत है। ए साहब, ये पूछा। हो साहब। हाँ। ये बजवा, ये बेटा, वो ऐसे होए। अरे, उ तो पता ही है, हो या चाहे। तू पीछे चला हो, हम बतावत हई। साहब, देखा, जब हम बियाहे गौने आए रहे ना, ई बुढ़वा का बहुत खराब, कतौ हाथ पकड़ ले, कतौ साड़ी खींच ले, और नहीं साहब, ऐसा कौनो बात नहीं साहब। एकरे बस में नहीं आए। अब वही छोटकी के पटाए बा, जहाँ जहाँ जाए छोटकी के पीछे पीछे रहे, चाहे रात सोवे जाए, चाहे हगे जाए, चाहे मुते जाए, सब तो जाए। बहुत बोलनी, हमरा सुना है नहीं, पटाए है, पहले से ए, है साहब, नहीं पटा। सबसे बड़ी नहीं, नहीं। ए औरत, तुम पीछे चलो पहले। पीछे चलो। तुमसे भी बात होगी, पहले पीछे चलो। अभी यही नहीं आई। चुप। का बतावा था, जब पतोहिए इतनी सुंदर सुंदर है, बुढ़वा साल लगे थे। क्यों रे? का साहब? हैं? अरे वो कुछ नहीं हुई, पहले उधर चलो, लम्बे चलो। ए बुड्ढे। हाँ साहब। और क्या क्या हुआ था? अरे साहब, का बताई साहब, वो डरबई छाटत रहे साहब, तब एने झटरा पहुंची मारे लगी साहब, हमहू दू तीन लाठी मारे। एक बात ऐसा करा, अब ये ना सुन ला। शांत रहो तुम। ए बच्ची, तुम बताओ क्या हुआ? का अरे साहब, वो का बोले? सही सही बताओ तो, कहीं ना बतावा। साहब, हम सही सही बताया, झूठ जिन बोला, तोरा मेहरारू कसम बा तो है। शांत रह तू, कसम देते हैं। ए लड़की, मेहरारू कसम देते हैं। तुम भी शांत रहो, लड़के से पूछ रहे हैं ना। बच्ची साहब, बताओ। देख, बताओ थी, देखा, हम फरसा लिया ले जाना कलकत्ता से, ये साले ये हमार फरसा तोड़ के एकदम झंड कर दे। नहीं साहब, ये हमरा बियाह में मिला रहा साहब, ये एक फरसा भर मिला रहा। ना साहब, बाबू गलत कहते हैं। अरे सरऊ नहीं जी, हमारे फरसा, फरसा। अरे शांत रहो। अरे बदला ने। अरे सब सरवा ते काई कहे तक हम वहाँ से लिया जाए रे। कलकत्ता से लिया ले, तू का करे छोटकी के ले के ई फरसा मार तोड़े, हैं? बुढ़वा बचावा, जेल जाए यार। ए, मैं 2 मिनट रहा। हाँ, 2 मिनट, हाँ। पहले शांत रहो। ये बाप बेटा को तो बगले बैठा हुआ। इधर आओ। ये साले फरसे के नाते मैटर खड़ा कर लिए हैं और जो नहीं साहब, तू गलत समझता है। खेतों काटे हैं ना, जब खेत अलगे होइयल, तो का जरूरी गइल हुए मेड़ काटे के, हैं? अच्छा, आखिर मेड़ काटा है, मेड़? हाँ। तो तुम कहाँ गए थे? साहब, हम ही रहे, हम देखत रहे। मार कर देन, मारत रहन, हमें गिराई, गिराई। अरे, जब एक मेड़ काट लिया तो तुम खेत काट लो, जाओ। अरे साहब, खेतवा तो हमरे नाम के बा है भाई ना। अरे, तोहरे नाम से बात, तू पतोहू के संगे गलत करबे। कुछ नहीं, गलती, गलती इसकी है साले, इस बुड्ढे को ले चलो यहाँ से। ऐसा करिए, हाँ। पहले बाप बेटों को अलग रखिए, फिर उन दोनों पतोह से पहले पूछ लिया जाए। अरे, पतोह तो बहुत चाहती, कुछ नजर से वो लगे देखी। ए, यहाँ बैठो। अरे, कुछ नहीं, तुम यहाँ इधर चलो। यहाँ बैठो। चलो इधर, इधर चलो, इधर बीच में चलो। हाँ, बोलना मत तुम लोग अब। पूछो। बताइए, क्या बात है? साहब, ई हमार बुढ़ऊ जवन है, हमें मानते ना, दुई पतोह है उनके, इनका ज्यादा मानते हैं, हमें कम मानत हैं। पेंशन पावत है, कुल नहीं देते हैं, हमें नहीं देते। काहे झूठ बोलत हौ? और उल्टा ना बड़का बेटवा के अपने मानत है, हमें से नहीं मानते। और जवन ये कही ओका करी, सब्जी नहीं रहे तो नहीं आए। अगर ये एक आखिर का दिन बाबू, मैं जो पूछने आया हूँ उसको बताओ, पूरे घर का ब्यौरा मत बताओ, शांत रहो तुम। अब तुम बताओ। इनका ही कैसन कहा था, इन बाबू सबके देते ना आई हैं। बाबू खियाए, बाबू खियाए भी नहीं होती। तुहार बाबू के का का देते हैं, काले तो हम ना पूछत है। हाँ। किस लिए तुम लोग फोन करके बुलाए हो यहाँ पर? हम ना बुलाए लाए है। अच्छा। घरे मैटर में तो आज पे कथा भी चलो, ठीक है। सब बात समझे में ई आई है। बुढ़वा वास्तव में रद्दी बा। रद्दी। अब बुढ़वा के नाते पूरा परिवार को रद्दी हो गया है। सही बात है, बुढ़वा सरवा बड़की पतोहिया चक्कर में पड़ा बा, जाना? वैसे पतोहिया नाई कहा था, हमें नाई मनते हैं। हाँ, हाँ। देखिए, ये घर का झगड़ा है और ये छिनरा छुनरी वाला मैटर बड़े साहब हम ही लोग को भेजते हैं। ये बुड्ढे का और इससे क्या रिलेशन है, हम लोग तो नहीं जानते। हाँ। और मुझे लगता है जैसे कि ये साला छिनरा है, वास्तव में छिनरा वास्तव में। अब देखा तो पुलिस आन, अब तू चपावा, महू चपावा। अरे सरऊ, तू ही तो बुलाया है। अरे का करे तू जो हमारा फरसो तोड़ा, पतोहिए के लिए वहाँ का करत रहे? अरे सरऊ नहीं तो हमका डाँड़ काटे जा रहे। डाँड़ काटे कर ले, हमरो कर, चला फंसबा अब का। क्या फुसुर फुसुर चल रहा है यहाँ पे? अरे कुछ नहीं साहब। ऐसा करो, सारी गलती मुझे यही है, इन्हीं दोनों की। ले चलो साले को। अरे नहीं साहब, ऐसा मत ए बुड्ढे। अरे पूरा एने दोनों मिल गलती है, एने कुल की चाहिए। हाँ साहब, एने दोनों गलती है। हम लोग का ए साहब, हमारा आदमी ना जाए, एकर गलती ना है, ना, गलती ना, ना जाए। हम लोग का फर्ज नहीं है और फोन क्यों करवाई थी? के लिए नहीं तो फोन क्यों करवाई थी? ला सरऊ, बुलाओ। इधर चलो। बहुत बढ़िया, जब फोनमा करवाओ, जब मन से दुआ जाता, रामलाल। तो बढ़िया। हाँ, दोनों में चलो, दोनों में चलो। इन दोनों के लिए, इन दोनों को बताओ, इनको हटाओ। ए, चलो, चलो। ए साहब, अब आप बुड्ढे मारेंगे बड़ी मार, बैठो चुप मार के। साहब, हम जेलिया में ना रह पाता। जेलिया में रहबा तो फ्लाइट में रहबा, बैठा चुप मार के। पहले गाड़ी घुमाइए साहब। ला सरऊ। गाड़ी घुमाइए। हाँ, गाड़ी। बुलावा पुलिस। बुलावा। अब हाथ 10 डंडा मारो, दिमाग सही हो जाए। जा, सब कुछ खर्चा पानी। चलिए, पहले गाड़ी बैठिए, तो हम खर्चा पानी बताते हैं तुम्हें। बैठो। घूसखोर क्यों समझते हो हम लोग को? ए साहब, हम जाते घरे में। और बैठो। कुछ ले ले साहब, कुछ ले ले, कुछ ले ले साहब। घरे में का? बैठो चुप मार के। पहले बैठो, घूसखोर नहीं हम लोग। इस साले को रेप के केस में फंसाएंगे साले को, साला छिनरा लगता है। हमारे बाप कुछ ना करें, जाने साहब। अरे कुछ ना किए, हम बता रहे हैं। अभी तुम लोग भी कुछ नहीं किए होगे। रामलाल बैठो, आप भी बैठो, तुरंत बैठो। साले को बता रहे हैं दोनों को। ए साहब, सामने जो है, यही चल रहा है साहब। बैठो शांति बना के। ला, ला, और ला।